वाला 500-600 रुपया ले। पाँच छः। ए भौजी, ई कहत है ना, तोले घले हमले भौजी के तद्दी गिला हो का? अबे साले। तोरे भौजी चड्ढी यहाँ का है रे? करे सारे, अपने भौजी चड्ढी चाहिए रे यार। वो भौजी। ते हमाल वाली मिली है तोले पिथौलवा। एक थे ना मिलत, हमले भौजी वाला तद्दी ना मिलत। बाकी हमाल मिल गया यार, देखा। बतावा, इन्ने जब से आए ना, तब से बनवा, खियावा, चूल्ही, बर्तन, कपड़ा, लत्ता करत करत इतना गोर रहे, इतना करिया हुई गए, इतना मैल छूटत, इतना मैल छूटत है कि पूछा जी, जहाँ देखा तहाँ एक झौली मैल निकलत है। एक ठे कौनो करिहे ना, खाए बिना का थरिया चाहे, और इन्ने जब से आए तो बनवत खियावत एक तो धुआं में नहीं, और ऊपर से इतना कचड़ा वाला कपड़ा इतना पहने रहे, से तो कढ़िया हगनाहट बनाए नहीं है। और वही पे नहीं, वही पे दुनिया मांग बासन कुसन। ए भौजी है, कब चलबू तू मूर्तिया देखे? का? मूर्ति देखे। कैसे मूर्ति देखे? भौजी हो, ससुरावा के बड़का भैया, ओकर बड़की भौजी, ओकर बहिनी वही सब जात ना मूर्ति देखे जौनपुर के। कहाँ की? महिला थाना के लगे, और वो का कहते फल वाली गली, सिपा वाला चौराहा, ये कुल देखे। सब ज्यादा? सब। कितना से? गाड़ी करे हैं। तब एक काम कर, तब बात करता, हम चल ना। चलबू तू? हाँ, जब गाड़ी करे हैं, बात करता, वही में नहीं, जहाँ भौजी, ओकरे गाड़ी में जगह ना होए तब? तब ना जाब। जहाँ 100 रुपया लागे, वहाँ 10-20 रुपया दे के बहका के हम चल, बैठ चलब। भौजी, ओकर गाड़िया कइ लेई का? केकर? हाँ, वो गोपिया के। हाँ, तो कइ ले, लेकिन पैसे ना देब तब। भौजी, ओकर गाड़ी एक नंबर चलावत, इतना फास्ट, इतना फास्ट चलावत भौजी ना, उ सारा उलट पलट देत है उ। फास्ट इतना तेज चलाओ तो उलट पलट उलट पलट देत है उ। तब रहत करे की, हम ना जाब, रह दे। बाई चांस ले जात रह कताओ और कता पलट दे, तू ही तो तुरंत भगवान माने के लेके चला जाए। नाही, तब दूसरा गाड़ी कइ ले, टेम्पू वम्पू करी, सीएनजी गैस वाला। देखा, अगर तू रहबा जौन गड़िया करे बा, अगर ओकरे में जगह होय, तो कहत ना है, 10-20 रुपये दे, दे चलब, 10 रुपये दे, भौजी काहे है? हाँ। हमहू चला, वहाँ भौजिया चले, जाते ही भौजी बतियाई तो चले, कहा तो नाही, हम केहू लिया हुआ क्या आपने? के कहे सा? वह तुतुरावा कहे सा। तुतुरहवा कैसा हमरे घर में आए जाए, कुल सामानिया लेके जात हा, कौन चीज रहत हो मांग के ले जात हा, खाबो पीबो करत हा। ओकरे हम भौजी से कहे तो कुछ बात है, बोल के भौजी कहे लिया आई जात भैया का इत्ते भैया हो जाते। भौजी पति, भैया से पतिया हो तो करे। उतना दिमाग होई ना तोहरे। और वह के चढ़ी चूल्ही लेके खाई लेत है। ओकर दिमाग पर तोहर दिमाग तो बा नाई। भगी चलबू मेलवा देखे। हाँ, तो कहत हई। चल फिर पैदल चली, हमार रंदियल के गाड़ी पकड़ लिया जाए ना। इतना बड़े औकात ना है, हम पैदल चलब। तब बोलेरो करी टेम्पू। चल, हम का तौन कर, लेकिन पैसा न दे, पहली बात। भौजी, बोलेरो वाला 500-600 रुपया ले। बोलेरो वाला 500-600 रुपया ले। पाँच छः। ए भौजी, ई कहत है ना, तोले घले हमले भौजी के तद्दी गिला हो का? अबे साले। तोरे भौजी चड्ढी यहाँ का है रे? करे सारे, अपने भौजी चड्ढी चाहिए रे यार। वो भौजी चड्ढी। अरे भौजी ना दाना था तू ना, दान थू भौजी, हलिया थू ना, दुल्हन का मलवा दवन नितला है ना, उन्हन थाले ना, दवन उपला रहा था, तद्दी गंदी उंदी ना, कुल उठाए ले जाते। दान थू, तद्दी डाला रहा ना, उ तुलंतै आए लादत ना, तुलंतै इथे अपने पंथवा थे, इथे फथाए थे, लइत उ लिदे। और एहले वाली आई है, हम तोते तोहले मलाई ओलाई कतौ गीला होए, त एहले हेलत है हम। चड्ढी फंसा के ले कुड़िया। और का? नहीं त ढीला, मैं लागत ना देल थौ, खली देल ही नीक ना ते तोड़ाए ले दे हो। ए बाबूजी, ए बाबूजी। मतलब तोके देखाओ रहे, बताओ रहे। ए बाबूजी। देखाओ त हम ही आ नहीं दे रहे। कैसे कैसे लोग रहते हैं बाबूजी, कहा था ही हम गलती से करे भौजी के उड़ाए ले जाए ऐसे ड्रोनवा। नहीं, पागल है ता। आदमी कैसे उड़ाए पाइए? उ तद्दी खाली। मतलब, तू अपने भौजी के चड्ढियो वाले हाँ। रहा। तो ताभा भौजी तद्दी ताभा लिया ओई में। कौनो बात ना, गंजी लिया तो बा। हाँ? गंजी। अब तू ले, और हाँ, भौजी जान तू, हमला उही थलवा ना आए रहे ना, तद्दिया, उही थथवा हमला ला दे तो उलाई ले दे। ई नाते हम थू बेलवाई थेला थे, देता तो यार तद्दी ना पहिने है, थाली तद्दा पहिने है, अंदर तद्दी ना पहिने है, जानू। ये तले दिन देता। तद्दी ना पहिने है ने, हमार तद्दिया ना मिलता। सड़ियन चड्ढिया पहिने है। चूतिया सार है। तो इथन तूतिया है। अपने वही तो चड्ढी पहले जाता था, तब नहीं रह पावत। हाँ, तो अपने भौजी के पहिने देता। हमारे पास चड्ढी बा, बा। हम चड्ढी मंगइबे ना करी। हमारे पास चड्ढी बा। समझा? तोहरी यहाँ छिनरा सब ना होई गे बा। ए भौजी, अम्मा थिनला वाली का बात हुए? तद्दी तब ना पहिने ता। बतावत हूँ। अपने बहनी लिया के देत होबा। तो बहनी बिना ते था बिना लियाई। आज सब पहिने था ना? हाँ। ए, पहले बताओ, तोले धले ना दिला रहा ना? नाही, मगर चड्ढी चढ़ा ये के ऊपर। तब हम जाते ही हल हेल। सुना? हाँ? कब से चलत है मेलो देखाई? तो इथन मेला ते थे। दुर्गा माई के चलत है ना? और ये बतावा, हमरे घरे आए के एक एक थरिया खाए लेबा, और कौनो चीज तुरंत मांग ले चला जाबा, कौनो भी सामान रहे, तुरंत अइबा, बगैर पूछे आछे लेके चल देबा। और जब इनकाइन पूछे बिदा कि कहाँ लिया चलबा, तो कहाँ है नाही न लिया चला। हाँ। और आस पास में इधर लौका दे। तहाँ जात हई हम। बदला है ता, दुर्गा माई ते दात देत है, हम दुर्गा माई थोड़ी देत है जात हई। तू जात है। हम ना जात हई, ते तहे थे। बच्ची देख बकाव जिन, अब ते कलिए हमें कहे चले बदे। पागल है ता। पागल मत कहे ते हम पागल ना आई। ए हाल थुन पहले नीचे उतर, ए हाल थुन। हम ना मेला वाला देत है ना दाबे, हम हाल दान तू तद्धी आज तोली भे, पता तला, मतलब ताल तद्धी तोली भे, पता तला आज थमाने तुल तोली हो जाए तब, दुलोन तय मला इतना आवत है। सामान अगर चोट के जन तोरे भौजी फिर गंजिया आ जाए, मतलब हाँ, तला तू आपन बताए ला, हम भौजी पूजा उजा ततौ ना देत है, देत है। इनकर भौजी इंद्र के परी है ना, इन्हीं भौजी कुल चोरी होता। हमारे घर सार आई दिखाओ जाली। हाँ, दब आए तब पता चले तोलवा लतिया में। तू तो कहाँ है जात हन कुल मिला दुर्गा देखे। ये भाई झूठ बोला था अब ना लिया जाए। हम दांत ले जाबे। ना लिया जाए ना से। हम लिया दांत नाते हम दाबे न तलब इतना तोल के हल्ला थुना तल दुलोल लात, लात भल तीन तीन तत्त ते उले थे। समझ में आवता? लेकिन ना सही में ड्रोन उड़त रहा। हमरे मड़ैया कहीं ऐसे, ऐसे। भौजी, अरे हाँ, ख्याल हो गया। उनतल पीते तत्त ना, पलथो लाती में उनका एक खथिवा ना, दोनों कैमरवा थुथाई के लेके उड़ गया। दानो दाने थे धन मावत रहन बोतलिया तुल भौजी। ऐसे और हाँके वाला है, और ऐसे तू हाँके वाला है, तू हाँके वाला है। ड्रोन कैमरा है इतना बड़ा के, और गंजिया चड्डिया है, और थोकुल उड़ा जाता। अच्छा, ई बतावा, यूलिया थीते वाला दुल्हनवा, इतना यूलिया लेके थीतत है, तब ना दे तू, उतना बला थथी तो उठा ले जाए, हम तो बलता, बलता दुल्हन तय मला होत हैं। खासिस ना, बहुत कम वजन रहत ही यूरिया बा। अच्छा, अच्छा, बीत, बीत, 50, 50 किलो, थीतत हैं थब यूरिया दुल्हन थे। वो हमें बल लादत ना, उनतल थथिवा लेते उहे उला ला, हम दू, हम ड्रोन से कहिए यूरिया छिटा था, ना जाने। अले थुतात है, बताओ ले, थितात ने? ए, देख साले, लिया चले खुद बताओ। अच्छा, तो हम दा देता, हम दा अपन तब अरे सुन पहले, पहले सुन। हाँ। ते के गड़िया करे है? पागल है ता बे, हम दाबाई ना तलब त थुदे। ई बतावा, अउ अगर जाबो के दुर्गा माई देखे जौनपुर के, बेगर हमने के लियाए गया, फिर समझे रहा हमरे घर में लौकबो जिन की। हाँ, हम दाबई ना तलब तोली कि ना हम धूमई ना दाब, हमार घर लखाई कि लात में पता तला, वो हल धूमई दाबू, ये हल अलाम ते तोहले घले में तोली होई के, अलाम थे। हम दाई तद्धी हेली। देखा, यही कहत हन दिमाग, कितना दिमाग तू तुर हवा लगावा। भौजी, हम बताई, तू जाए के बहाना आया चोरी चोरी, मतलब झूठे फूठे कहत है यार। कि ओन्ने जात हन दुर्गा माई देखाई। भौजी, कजनी हमें ऐसे कहत हो, कजनी उ ना जात हो, हमें बहकावत हो, तब उ। इधर झूठ बोली तो साहब झूठ बोलिए, ओकरे बताओ भौजी चड्ढी चोर चुरा ले गई। हो सकत के जन छत पे ना होई, आके फंसा उसा होई, लेके चला गया होई। हो सकत ना। भगवान। भौजी, हम आवत चड्ढी कहाँ फैलाए रही? हम तो जिम्मेदारी ले है, कहाँ फैला है? और है सुना, कतौ न जाए खाओ, न दुर्गा माई देखे जाए खाओ, न जौनपुर जाए खाओ, तो घूमे टहरे ना जाए खाओ। और सही बात है, चोरी बहुत ज्यादा होता है। भौजी, जौन हो रोडा पंडलवा बैठा हो, आरती समय जाए, आरती उरती ले सकित है। हाँ, तो दिनों में जा सकत है। वहाँ भौजी, जब आरतिया होत है ना, तब अच्छा लगत है जाए में। भौजी, ओई थे ना, अदल तोहर बहिनी वहिनी आवत होई ना, त तला धुमाई देई, तब बहिनी त अपने अदल बोलावत है। चोरी न होए? आय? दैथे एक दिन तब तेहू ते तय देबै ना, देथे अपने बहिनी के बोलावत, तली धुमाई देई तोहर तब। कह, हाँ, हमार बहिनी आवत, देखा कहाँ से। दानू? देख, कहाँ, का, कहाँ से, का, कहाँ से? ऊ कहत रहे ना कि बहिनी हमार सही में आवता, लेकिन ना पैसा वैसा ना बा, तो अरे तो हम है तौने दित्तत ना है ना, पैसा वैसा हम थलता तलम, अपने बहिनी के बोलावा, तलम ना, दानपुर में ना, दांथू बलका एकदम ना अथुआ बना होता, हथेन दुफा, और एकदम ना बहुत थेल बाघ, ओकरे बाद हिलन, ओकरे बाद अदिगल, कथुआ, मथली, बादल, ओतले बाद बहुत चीज बना हुआ। और जितना गया है यार, किस जानत है? अरे, ऊ फोटो कुल खींच खींच डालत हन, मोबाइलिया में देते है ना। भौजी, तब तो ये खर्चो कर दिए ना। हाँ, थलता तलब, अपने दीदी के बोला, तुरंतै थलता तलब। सब तीन जन ना? हाँ, नहीं, ये तल ना तलब था लेके। तोहार तलब, तोले दीदी तलब। हाँ, तो ऊ जौनपुर में वही आए। हाँ? जौन घरे ना आए, वही जौनपुर में आए। वही जैसे चौराहा बुलाए ला, बस पकड़ के उतरी है। और कोई 5 बजे उतरी है, हम लोग पहले हमने ना, उससे आवे से पहले, पहले हमने खाए पी ले हुआ होई। हमने खाए पी लेवा होई। हमार तो दिया ही ना मिले तो थलवा तो हाथ ला दे। देखो, चूतिया बनाए तूने। ये कस दिमाग, तोहरे दिमाग ही नहीं ना, तोहरे दिमाग ही नहीं ना। तू तो कौनो चीज रहे घर के बगैर हमसे पूछो उठाई दे दे बड़ा। तब भैया गोपिया गड़िया बतियाई ले। हम ना जाब कतौ, न जाए खाओ। गोपिया गड़िया बतियाई ले ना। ना जाब, न जाए के हो, न पैसा हमरे हो, पैसा तोरे हो, तू जा अकेले। ठीक हो? संझा में 100 रुपया दे दो। बहुत ही पैसा नहीं मिलेगे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बताई कहाँ है? ये ला, ये थे मिला। को कीड़ा, कीड़ा आइल है का को? नाही, तिल आइल है। पैसा गिरल है? हाँ? पैसा? अले नाही, तद्धिया हेलत रहे भौजी। हमरे घर में आए के? अले या देता, ये थे हमाल वाली मिली है तोहरे पिथवलवा। ये थे ना मिले त हमले भौजी वाला तद्धिया ना मिले त। बाती हमाल मिली दे या देता। ई तोहार है? और ता? हमला ही है। अब इही ततौ होए दलुल, उहो वाली तद्धी, ताही त हम आपन पाई दे ना, तो एहले ततौ उहो दिला होए, ताही त दब आई हो भाई, निकाल के फेंके होबा और देखी बलता। ये, इहिम के क्यों ना हो चड्ढी डाला, तो भाई के हम सिए रहे। केकर हई? ई त जा, पहिन ना हो, ऐसे कौनो बात नहीं ने, लेकिन नहीं, ई दोलोनवा थे फाट के होए आदत ना। हाँ, ड्रोन सी दे हो फिर। सिउ दे हो ड्रोनवा। ले जा पहिन ना, पहिन ना, तो चड्ढी नन पहिन ना, कौनो बात नहीं ने, लेकिन तोरे नहीं भौजी, तब एक तद्धी है दिला हत, एक कहाँ तली जाए? थोता तू पहले। ई चड्ढिया केकर हौ? हमाल। ई के सिए बा? इहे त हमहू ना थोत थई लादत, त ये फात ही देलहा। ऐसे लागत कंपनी तोहरे खाली एक चड्ढी बनी रही ना, उ चड्ढी उही कंपनी की हौ, इहे चड्ढी का। एक कंपनी, तोहरे वाला, इहे वाला। ई तोहार ना हौ। हाँ। ये हम सिए अपने हाथे से। ई तोहार होता? भैया का। अच्छा, भैया था, हला त भौजी, दाते हम ओहल हेला भला। नहीं, उ ना पहिनिए, फाड़ फेंक दे। नहीं, हला ले दा, हला ले दा, हम नहीं, हला, हला, ले जा, अपन भौजी दे दी पहिन ले। भौजी चढ़ी है खाली। ई ना आपन तद्दी हला ले जा पहिने, हम इतना ताहे हम दाते हेल ले बापन। ले जा तो पहिन ना आया, बकचोद नहीं पागल। तो एक काम करा, हमरे पीछे से भागा, हाँ? और जे देखे तो उल्टा सीधा, सीधा समझे कि ओकर पीछे उ का करता। भाग तुम, भागा, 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 भागा। एतल मतलब हमें आदत न भौजी, नहीं तद्धी के नाते तोहर नियत दोल तोलाई के रख ले होगी ना, हमें पता है, कौनो बात ना है ना। हम ना केहू चड्ढी चड्ढा, कौनो भी कपड़े कपड़ा आया, केहू गहना गुरिया तो उहो ना यूज करी, समझा? तौनो बात ना हो, तुहू कहियो नया तद्धी लिया के डालबू ना, हमहू तोली तलवा देबे दा। सही तो तू रहा एक नंबर बकचोद हो। हम उसे भी जात रहे जंगले को, पागल नहीं थे। कर।